सबके मिल गए ना भैया? हाँ भैया, हमार तो मिल गया हमें। हाँ? दादी तोहरो दे दे। हाँ। हाँ? हाँ भैया, दे दे। अब महीना महीना किस्त हमार जमा कर दू, परेशान मत करत जाए तू सबे। अच्छा। समझे? तो साहब। हाँ। कोनो छूट वूट बा कि ना बा? कैसन छूट? जैसे मान ला कोनो महीना में पैसा हमने ना बा और ना जमा कर पाए, तो एकर मतलब फिर बादे हमने जमा कर सकी थे? बदवा में तो जमा कर सकत है। अगले महीना जमा करब तब ना? हाँ, अगले महीना जमा करबा। तो ई बतावा, तोरे पैसा ना बा, सामूहिक ले, का से अगले का अगले महीना में जमा कर दे। कभी परेशानी आ जात है। परेशानी आ जाए तो प्लांटी देवे पड़ी। बवासीर भवा बड़ा सीर। बवासीर भवा? हाँ। तो बवासीर से हमसे का मतलब, सामूहिक पैसा लग गया, जा इलाज करवावा, ऑपरेशन करवाई ले। चलो ठीक है। हाँ। अरे बच्ची, तोरे ठीक ठाक चलत बा? पैसा तो मिल गया, बेजवा कितने देवे के? बेजवा हुआ देवे कोई 5 रुपया लागी, 100 रुपया पीछे। 50,000 के कितना जमा करे के? हाँ, तो 50,000 को जोड़ ले, जौन बेजवा चलत बा। 2000 रुपया महीना कहा था ना? हाँ। 25 किस्त बनी तोहार। 25 किस्त बनी। बहुत तमाम लोग के दे है यार, ऐरू गैरू थोड़ी नहीं, लेकिन भैया देख ले। हाँ। बुरा तो हम बता देते, समय से पैसा दे दे जाए, परेशान मत करे। अगर परेशान करबा, तो जान ला बहुत खराटी आदमी है, हमरे ऐसा सामूहिक मांगे वाले ना, तो हम मिलिए ना, सीधे गाड़ी में गोली मारी थे, जान ले। हंसा मत। चला, ठीक है। हाँ, हम चलत है, फिर आइब हम, ठीक ना? जब महीना पूरा। अब तो भैया लाइट हमने फंसी गई, नहीं तो सामूहिक बांटे वाले बहुत लोग हैं, जाना। अरे, बांटे वाले उतना ही लेंगे जितना हम लेते, चलत है। कहा लड़के आनी? हाँ। लड़के समान है, जान ले। पड़ोसी हैं। हाँ, पड़ोसी। का करबू पैसवा? इतना पैसा, 50,000 रुपया ले जा, का करबू? अरे, कुछ घर मकान बनाई। घर मकान बनाई? तब का? कमान घर बुढ़ौती? घर दुआर ना बा। ना बा तो तोहार पतोहिया बनाई है। शादी करब तो कहाँ है ये लड़की बैठाई? लड़के के शादी करबू? हाँ। कहा लड़किया भाई, कोई छोटवार का? तब का? इतनी उम्र है कि भाई, तोहार इतना लड़के छोटवार, मतलब भाई शादी करे के? हाँ। अरे बाप रे बाप, बड़ी समस्या है। का लड़का है तोरे? दो लड़का है। अच्छा, दो लड़का है। चला ठीक है, हम जाते हैं, आराम से किस्त जमा कर दू। अच्छा। अपने बेटवा से कह दू, तोरे नाम पे दे। चला भाई, बाद में आई हम। हाँ। चलो भैया, ठीक है? हाँ, बाद में आई हम। एकदम पैसा के इंतजाम करे रात जाए, हमें दौड़ावत मत जाए ना, नहीं तो बहुत बुराई हो जाए। हाँ, चला, अच्छा ठीक बा, चलत हूँ। आई फिर पैसा लेवे कोई तो। हाँ, ठीक बा, ठीक। चली भैया, देखी कि मिला उला तो ना है, देखा बूढ़ा है, बैठे ही खटिया उटिया बा। ओ ए सर जी। कैसन सर जी? ई बतावा, एक महीना हमें पूरा अपन कागज पत्र जमा करे होई के पैसवा अभी तक ना आए बा। पैसा ना आए? का ना करत है? तोहार तीन आईडी तोहार सही बा। हाँ। ठीक ना? तीन प्रूफ तोहार सही है, चौथा प्रूफ तू तोहार जमा ही ना बा। जमा ना बा, जितना मांगे रहे उतना दे रहे ना हम। ना ही तक और जमा करा ना। कवन हो? भतार कार्ड जमा करा। ओ, कवन भतार कार्ड हो, कैसन? भतार कार्ड जिनमें तोहरे आदमी के नाम हम कुल हो। ऊ हमें प्रूफ चाहिए। इतनी बड़ी बुड़बक हम है। बुड़बक तो तू हबे, तो तू तो हबे करू। कहाँ गए तोरे घर वाले, तो तू लेवे चली आवा, आदमी तोहार कहाँ गए? कमाए अमाए जाते हैं। हाँ? कमात हैं। कमात हैं? हाँ। तू पैसवा जौन ले है, तू सबे जौन है, ओके जौन का करबो, ओके जौन ले 50,000 रुपया। भाई मिलबे ना करब, कैसे तो बताई? अरे मिला ना, वो भतार कार्डवा जमा कर दे, कुल मिल जाए। चलो, ठीक है, सब लेके आइए। एक का इनकर है या बूढ़ा के, इनकर हुए जौन तो है, बताओ रे, भतार कार्ड एनो ना रहा। इनमें तो बियाह ना बाबा, कैसे भतार कार्ड की जरूरत? केकर बियाह ना हो? नहीं की। अरे नाही राजू पागल है, हम आवत है इनके, इनकर बियाह ना बाबा। इनके ससुर पचपन छठ लड़कियां नाती राजू, होते हैं। सोचिन के नेवासा ले ले तो कुल जमीनिया हमार हुई, एकरे वजह से तबे बियाह ना नाही, किस्तिया चला है बुढ़ा है। हाँ साहब। तो तोहार तो सही बा ना, पैसा से मिला? पैसा ना मिला, बस सही बा। पैसा ना मिला, सही बा? हाँ, पैसा ना मिला भाई। कैसे तोहार ना मिला? तोहार 50,000 रुपया रहा, मिला ना हो? नहीं। कितना किस्त मिली हो? हमें 10,000 मिला भाई, 40,000 चाहिए था। मतलब कि ये वहीं तो है, 21 किस्त 10,000 को आ रही। हाँ। तोहरा कुछ गड़बड़ान बा का? तोहार तो कुछ सही रहा। तब मिलबे निकल पैसे। पैसा ना मिला? नहीं। चला ठीक बा, जाइत हम फिर देखी कहाँ से दिक्कत बा। इनकर अटक गए का? इनकर अटक ना गए, इनकर जानबूझ के ना आवत, इनकर पिजनिया अटकी बा, इनकर अच्छा, वो समझ गए, इतना पैसा हम का करी हैं? 10,000 जरूरत बा, नहीं। अरे, इन बहुत कुछ करी हैं यार, वो पैसवा के बहुत कुछ करी हैं। चला, हम जाते हैं, मैं बहुत काम। जा, ठीक बा। चली भैया, हाँ काकी, चला थे, पैसा के इंतजाम कर रहा हूँ, फिर आए भाई, हमार कमवे हुए तो हम लोग पैसा देवे में बहुत नौटंकी करत हैं, का बताई, तबे ना देवे मन का। क्या बा हो? ए भैया, अरे यार, किस्तिया उस्तिया जमा करबा कि ना? तोरे घरे हम 2-3 दिन से दौड़ दौड़ आवत है, कहाँ गायब हो जाता यार? कौनो था ना यहाँ, देवे खोत ना, तो हम लोग के गाड़ फाटत है। लेवे का बहुत मजा आवत है, देवे का एकदम हम लोग हालत खराब हो जाता है और दौड़ दौड़ आवा है हम लोग के घरे। और हम लोग मिलिए ना, पता नहीं कहाँ गायब हो जाते हैं, किसके नाम सुन लेते हैं, पता नहीं गायब हो जाते हैं जानबूझ के कहाँ। हे भगवान, हमार दौड़त दौड़त ना एकदम हमार गाड़ कल्लाए लाग गाड़ी चलावत चलावत। पैसा देवे कोई हम लोग तो लैट्रिन में जाए बैठ जाई, अब के बसवारी में चला जाई, के खेते में। का है ने, अब के झुरिया, अब के छुरिया, इनने बहुत परेशान हमें कइ देते ना, झुरिया, ए भैया, अरे किस्तिया देबा? एहन लोग के जब पैसा देवे के होई, केहू के जोनहरी में चला जाई, केहू के लैट्रिन में चला जाई, केहू कहाँ चला जाई, केहू मिलबे न करी। तो आई थे तब एहन लोग बताई, तो पूरा अपने औजार के साथ हम आई, देखी तो कैसे एहन लोग ना देते हैं। हे भैया, हे। का भैया? हमका झुरिया छुरिया घर है? हाँ भैया, बाटेन। अच्छा, चला ठीक बा, जात ही। पिछली दाईं लैट्रिन में जाके ढुक गए यार, अबकी पारी कहाँ ढुकी? लागत तो पैसो देवे के होई का? अरे भाई झूरी। का भैया छुरी? तोसे एक ठे काम रहा हमरे। ए भैया, हमहू तोहसे काम रहा है, बहुत जरूरी बा हमार। हमार तोहसे जरूरी भैया। ए भैया, तोहू जरूरी हमार बा आज। पिछली बार हम टरकाए दे कैसो। वो तो हमहू करे टरकाए है भैया। ए भैया, मैं कुछ यार 2000 रुपया चाहत हूँ जाना। वो तो हमहू आ रहे तोहरे पास में 500 रुपया मिल जात ले ले। राजू, यहाँ जहर खाए बिना 2 रुपया ना बा, समझ ले। का बताई, बहुत ज्यादा टेंशन भाई, किस्त का ले ले भाई कि बच गए है। अरे सरवा आए रहा जौन साहब हुआ। और घरे रे गरिया उरिया के एकदम गए बाटे अबकी बार। हम तो जाए जोनहरी खेते में ढुके रहे। एक काम कर, अबकी पारी जो जोनहरी में ढुका रहे ना, चला बसवारी में ढुक लेवा जाए। आज फिर आवे वाला बा, समय होए वाली बा। तो चला जल्दी से, उ खड़ा रहबा तब जानो कहाँ से आइए, कोनो भरोसा है। अब चला जल्दी से। चली देखी सारे रोज रोज नौटंकी करत हैं। सबकर पैसा सही से देवात है, लेकिन हइये जौन दुई ठाए ना झुरिया और छुरिया, इन्हने सारे पैसा ना देवात। आज झुरिया छुरिया घर ही झोला वोला बैग वैग रख देत है। आज सारे यही हैं, आज बिना पैसा ले हम जाब ना, चाहे जवन हो जाए। आज हम लोग का गाल ना फाड़ दे तबे का, रोज रोज बहाना, अक्को किस्त दे सही से दे। सारे देखातो तो ना है। चली तनी हिसाब ले ली, तब आई तो बताई, आज यहीं बैठब, अब कहीं नहीं जाब। हिसाब इतना तेज लागू। ए झुरिया। का हो? अरे यार, हम तो तोरे घरे कहिया भाग भाग आवत ही, तो बसवरिया तोरे लुकाए दरिया पे का दे दुनू मिला। झुरिया छुरिया, तो हमें किस्त ना जमा होत बा। किस्तिया? हाँ। हम तो दिना भुला गया, कौन दिन हो आज? आज दिना कौन है? हाँ। मंगलवार है। मंगलवार है। तो हम सोचे बुध के आई हो। अरे यार, बुध के आई, हम सरवा रोज दो तीन दिन से आवत ही, तोहने से बढ़िया तो बुढ़िया बा बेचारी, एको किस्त ओकर बाकी ना बा, कुल देवे चली जात है टाइम टाइम से। तोहने जब आई तो कहीं कुल्ला करे चला जाबा, अरे कहीं परेशान जिन हो, पैसा हम तुम्हें देते ही। हाँ। लेकिन हम तुम्हें बताई, हाँ। एक कुल्ला बहुत खतरनाक हो और उसे देखा यहीं छुपा जाए बीच में, जाए लैट्रिन में बीच में। ओनहु तलाश में है हम, ओनहु हम तलाश में है, ओनहु मिल जाए, ओनहु गाड़ आड़ न फाड़े तबे का कही। 6000 के छेरी बेचे हम ससुर, पैसा कहाँ गए उनकर कुल? हमें कुल पता चला कि गंगा माई जाई हम तो। कहाँ गए रे? ये कहाँ दिखा दो? यहीं जा रहे यार। ए, ए, झुरिया, छुरिया, इनमें तो दोनों मिला चोर है। कहूँ ना पैसा देख रहा ना, ये पैसा देख रहा है। रोज हम पागल है। किसे है राजू? हाँ? किसे है वो? अरे राजू, भुलाई गया, जब ले फिरा तो बड़ा निक लाग के, अरे भैया, साहब, साहब करे रहे आप, आप है। पैसा बता जल्दी करा, कितना ब्याज चढ़ गया तोहरे करे? एक एक महीना पहले तोने गायब हो जाता, जोनहरी में चला जाबा, बसवारी में तोने छुपा है, तोने आज के बाद एको रुपया मिली नहीं। अरे नहीं हो, कुछ काम करते हो। तोने तो भैया तो बुढ़िया दे, कितना भैया दे पैसा ऐसा? आज के तारीख है साहब? आज 10 तारीख है। अरे, आज की किस्ती रहे हो? ए, सुना? हाँ। हमने तो दे नहीं रहा है। हाँ। इन्हें अकेले। चला, बल भर खास जो तो इनकर किस्त पटे गए जो देंगे। उठाई के बरन ठीक है, ठीक है, ठीक है। ए, आरू गारू समझा था? हाँ? गोली मार दे गाड़ी में गोली। चले? ए साहब। 2 मिनट के समय दे, पैसा 10 मिनट में आवत है। हाँ? 2 मिनट का समय दे, 10 मिनट में आवत है। कहाँ जाबे? अरे पैसवा ना। जल्दी पैसा लेकर आवे, नहीं तो एकदम ना गोली मारा ऐसन कि गाड़ी में जाइए, डॉक्टर इलाके में तो जल्दी करो, पैसा ले। अरे का भैया? हाँ भैया। लाया है? हाँ ले, ऐसो समेत ले आई। सही में? हाँ, तू लाया? हमहू ले बाटी, वैसे हमहू ले सुता समेत ले आई। ए साहेब। हाँ? कितना भय? किस्तिया हमने कितना भरे है? कितना भय? हाँ। तो हम लोग की किस्त 3 महीना से रुकी लाओ तो। कितना भय बताइए? 10,000, 10,000। 10,000? कितना चाहिए? अरे मेरी बाप रे बाप, ये का भैया? ये का रहा? हाँ? खिलौना डरवैया हमने के? अरे, डरवैया ना यार, लेकिन नहीं चली, हमरे ऊपर खतरा रहता, इतना पैसा नहीं चली था, तो हम लोग बड़ी बड़ी बंदूक ले यार। ये दिखाई दिया ना, तब हमने कहा कि चला, हमने दिखाई दी। तू अगवा से मारा, हम पीछे से मारा थे। अरे, मार दे, धुआं, धुआं हो। हम लोग को किया था, जाना था भैया, हम तो चले भैया। आना इधर। उपाय भैया। किस पैसा आने अब? अरे यार, किसिया यार, का बताई, तो हम लोग पैसा नहीं फंसा दे, लेकिन आइए, गाँव में कहो किस करना थे, मैं तो ये गाँव में किस आने आई घूमता हूँ। तो हम लोग तो जान गए, जितना बड़ा प्रसंग है यार, तो हम लोग बड़ी बड़ी बंदूक निकाले हैं। हाँ, हटा भैया, मार यार, दोबारा लौट के आ जी। हाँ, ठीक बा, कौनो बात नहीं, हम जाते हैं, भैया, जा। जल्दी जाई, हाँ। और सुना है, ए, अगर केहू से कहे ई बात कि दाई हम ऐसे डरवाए हैं, तो जान ला जहाँ रहबे वहाँ ढूंढ के मारब। अरे नहीं भैया, केहू से ना कहा, बात जोड़त है भैया। हटा भैया, भागी, की सुल्ताना ने आई, मालिक भेजा, जा भैया लेके आवा। बहुत दबंग ई गाँव है, हमें लागत बा। हटा, चली।